अब खेती बारी एकदम ना करब हम, बल्कुन खेती बारी बेच बाच के भीख मांग के खाए लेब। चली, बतावा, मनई हम्मे कहेन कि बिहान तोहार बैठाइब, आज गए तुरंते बदल गए। कैसे खेती बारी हम करब ससुर? हम बेच बाच के किनारे होई रहब। का भय चाचा, के बड़ा गुस्सात है? अरे भैया, देखत है धान बैठाए क हो, मनई हम्मे कह रहे हैं तोहार बिहान बैठाइब, आज गए कहत ना, ना बैठाइब तोहार हम। इतनी बेर धान बैठावे के सीजन चलत हो, इनकर उनकर बैठावत है, ना खाली होइहैं, ना बैठा पाए होइहैं। अरे मर्दवा, ना बैठइहैं त कैसे बैठी? ऐसे बढ़िया हम कहती बेच बाच देब ससुर। तो बेचबे बचबे का करे, हमें कमीशन दे, हम मनई लिया का होत है? तोहे कहाँ मनई मिल जइहैं जब हमें ना मिलत है तो? अरे ये गौवा ना, दूसरे गाँव में से जाके लिया कई मनई मर्दवा ने। कितना कमीशन चाही? हमें खाली एक मनई के पीछे 500 रुपया दे दे, बस तोहार कुल धान हम बैठवा देब। चला, हम तोहे कमीशन देते ही, हमार धान बैठवावा। तू अपने घरे चला, हम मनई तोहरे घरे लिया का होत है। चला, ठीक हो। हे भैया। का? तोहरी के यहाँ हम आए, हमार धान बैठा के चला, बैठा जा। पक्षो दक्षो देखा, अब हमने धान बैठाइला। अरे मर्दा, धान ना बैठेबे, जहाज चलेबे का? जिंदगी भर बाप दादा तोहन के गुलामी करेन, धान बैठाएन, तो हम नहीं चली बैठाई। एकर का मतलब बा भैया, जौन बाप दादा कर तू काम ना करबे? नहीं ना करब, जा। अरे राजू, चला बैठा दे, जौन तोहार मजदूरी है, अपन मजदूरी ले ले हा। कै रुपया देबे मजदूरी? कितना लेबे? 2000 रुपया बीघा लेब। 2000 रुपया बीघा ले ले, चला बैठावा हमार धान। तू चला, हम अपने साढ़ू भाई के लिया के आवत है। तुरंते फट से लिया के आवा। ए साढ़ू भाई। का साढ़ू भाई? अगले गउँवा में एक जनी धान बैठावे के रहा, चलता बैठा लेवल जाए। को भैया बहन, कलिए हम कमाई के आवत थी, आज का चला धान बैठावे के बा? अरे मर्दवा, कलिए कमाए के आवत है, कम से कम जय दिन घर आया, तय दिन चला कमाए के ही गउँवा में खर्चवा अपन निकाल ला। अरे यार, का करी, पैसा के मारे खट के मर जाई भैया। अरे मरे के ना, का तू दुइये चार घंटा बैठाओ, ओकरे बाद अउता काहे ना, आराम करते हैं ने। चला बैठा लिहल जाए। चला। ले चाचा, तोहे मनई ना मिलत ना, के गाँव में से गए, दुई मनई पकड़ के लेके आवत है, 2000 रुपया बीघा लेइहैं, चाय पिया दे, जलेबी मंगा दे, समोसा खिया, तोहार पूरा धान बैठा दिहैं। का भैया, तोहन लोग से हम पहले कहे चला हमार धान बैठा दे, तब ना आया, अब इनके कहे से आई है। गए रहे ना लोग घरा का तू? अरे गए ना रहे ना लोग, हमार गवहिया हैं। चूतिया नहीं तो। तोहार गवहिया है? हाँ, चला बैठा जा। तो हमार कमीशन दे, हम जाई। निकाल चप्पल, बड़ी मार मारा बब्बा, हमार गवहिया है, तो कमीशनो दे। आवा हो। ए भैया सोनू, कहाँ जात है? कामे पे जाती बाबू, 8 बजिए। ए भैया, कामे पे जात है, हमार दवाई खतम होइ गई बे, आवे लागे सजवा के लेता आया। चला ठीक हो, लेता आया। अब एक डब्बा च्यवनप्राश ला देता, हमरे बड़ी कमजोरी धइले बा, काम करत करत अखिया दूर दूर देखाए लाग बा। चला ठीक हो, च्यवनप्राशो लेता आया। जरूर लेता है भैया। बाबू, ए बाबू। का चिल्लात है रे? को मर्दवा, इहाँ का करत है? जाते गइया कोई ना भाई। सिनेमा हॉल में पिक्चर लगल, चला देखे। को सरऊ, बुढ़ौती में हम चलब सिनेमा हॉल में पिक्चर देखब? अरे मर्दवा, बहुत बढ़िया पिक्चर लाग हो। जो त सारे देख, हम ना पिक्चर देखे खाओ। पारिवारिक पिक्चर लगिल हो। जो त कहत है देख, हमें झिंगना परेशान मत कर, हमें जाए कोई लावे दे। चला बाबू। अच्छा रुक, गइया कोई ला जाई तब चलत है। जल्दी से ना आवा। झिंगना सारे, अबहिन से हम कहत हई, हमें मत लिया चल पिक्चर देखावे, नहीं सब का कही। बाबू, बहुत बढ़िया पिक्चर लागिल हो। सारे, हमार बुढ़ौती आई, आज तक हम पिक्चर देखे ना गए, गाँव गाड़ा का कही, हम बुढ़ौती में पिक्चर देखे गए। जानत है कौन पिक्चर लागिल हो? कौन पिक्चर लाग हो? घरे घरे कहानी, पारिवारिक पिक्चर हो, तबे तोहे लिया चलत हई देखावे। चला, हमें घरे घरे कहानी पारिवारिक पिक्चर देखावा, हम देखत हई। देखा बाबू, कितनी नीक पिक्चर रहा। अरे झिंगना सारे, आज तक तो हम पिक्चर ना देखे रहे, तो आज बुढ़ौती में देखाए, बहुत बढ़िया पिक्चर रहा, पारिवारिक पिक्चर रहा है। छोटका लड़कवा पढ़ लिख के कलेक्टर बनिए, बड़का दिहड़िए करत रहिए। अरे सरऊ, देखत है, बड़का दिहाड़ी कह के छोटके के पढ़ाए लिखाए तब न कलेक्टर बनिए। हाँ बाबू। कोहो बाबू, कहाँ से आवत है मर्दवा? हम कामे पर से आए, चिल्लात ही बाबू, बाबू, तू हइये ना घरे में। अबे भैया, घरे त हम रहे, झिंगना आए, कहे बाबू सिनेमा में पिक्चर लाग हो, चला देख आवा। गए देखे सोनुआ, पारिवारिक पिक्चर इतनी बढ़िया रहा है, कुछ पूछ मत। तो हम मर्दवा शर्म लाज धोए के एकदम पी गया, बुढ़ौती में जाता है तो सिनेमा में पिक्चर देखे। को बाबू, तब पिक्चरिया से कुछ सीखे उखे के ना है? नाही रे, एक काम करता, एके पढ़ाओ लिखाओ, कलेक्टर बनाओ। अरे मर्दवा, ई कौन चूतिया वाली बुद्धि देत है, ओके पढ़ा लिखा कलेक्टर बनावा जाता है? कल हमरे साथे चले कामे पे। सारे फिल्मिया में इहे चलत रहा, छोटका लड़कवा कलेक्टर बनिए, बड़का पढ़ाइस लिखाइस। हमरे बस के ना हो, जाए कोई कलेक्टर और डिप्टी बनावा। तो हम खेत बाड़ी कुल बेच बाच के एके पढ़ा के कलेक्टर जरूर बनाइब। हे साहब। हाँ चाचा। हमरे खेते के ऊपर 10 लाख के लोन कइ दे। कितना खेत हो तोरे पास? 10 बीघा। 10 बीघा? हाँ। खेते के नकल दे। ले। चाचा, ए पर खाली 5 लाख पास होई। देख ला साहब, हमरे लड़किया के पढ़ावे के हो, हमें बहुत सख्त जरूरत है पैसा के। देखा चाचा, 5 लाख से ज्यादा हम ना दे पाइब। चल दे, 5 लाख दे। ठीक बा। 5 लाख लग जाओ तो पढ़ाई कर, अपन एडमिशन कराओ, फिर 5 लाख के व्यवस्था हम करत हई। ठीक बा बाबू। बाबू, गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। पढ़ लिख के हम कलेक्टर बन गए। कलेक्टर बनिए? हाँ। शाबाश बेटा, अब तो तै हमार नाम रोशन कर देबी। बाबू, तोहार नाम तो रोशन हम कई देहे। तू एक काम करा, अभी घर छोड़ के भैया के साथे जा, वहीं मड़ई में रहा। मड़ई में रहा? हाँ। कर सरी काहे? ओ बाबू, पिक्चरिया में तो लास्टवा में यह भरा ने। बहुत सही बाबू, पारिवारिक पिक्चर में लास्ट में यह होबे कराला। चला हमरे साथे मड़ई में रहा, का करे को? कलेक्टर। लिखाई के, चला। का रे सारे, ई कवन पिक्चर हमें देखाए रहे? जा निकला, जा, जा, जा। हे राम हो राम। अरे ए भैया, हे झिंगन। का बाबू? अरे लाला, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, लागत हमार जान न बची भैया, तनी अपने मामा के बोला लेते, भेंट कर लेत भैया। अचानक तोरे हुए का गए? अरे भैया, बहुत हालत हमार खराब हुई बा, बोला ले भैया अपने मामा के, तनी हम मिल लेई। तो बाबू भाई, नइके घरा गृह प्रवेश करे खो, जब तोरे कुछ होई, कैसे होई? अरे राजू, गृह प्रवेश अब हम ना कर पाई भैया, अपने मामा के बोला दे, हम भेंट कर लेई। ठीक है, रुका, बोला के लेके आवत है। जल्दी से बोला के लाए भैया। अरे राम हो। ए मामा। अरे का रे भैया, कहाँ ते? कहाँ जात है? जात रहे हम कामे पे। बाऊ तबीयत बहुत खराब हो, कहा तन जो अपने मामा के बोला ला, तनी भेंट कर ले। बाऊ तबीयत खराब है? हाँ, उनकर बचे के उम्मीद ना हो, कहरत हैं बहुत। भाग सारे, बचे के उम्मीद ना, झूठ बोलत है। सही कहा थी मामा, उन्हीं भेजन तब हम आए, चला मिल ले उनसे। अबे सारे एक हफ्ता पहले आ रहे, ठीक ठाक रहन, कैसन बचे के उम्मीद ना हो? अरे वही खटिया सूत के कहरत हैं। भाग। हाँ। चल अच्छा। चला। का हो गवहिया, तोहे का होइए? अरे झिंगनक मामा, तू आई है, बहुत बढ़िया करा। अब हम बचब न, देखा मर जाब। नयका घर बनवाए देहे, जब से ओकर गृह प्रवेश करे के हम सोचे, तब से हमारे इतनी तबीयत खराब है, जेकर कोनो बात ना। नयका घर तू ले ला, गृह प्रवेश कइके रहा। अरे तू रहा आराम से, तोहे कुछ नहीं, घबरा मत तू। हम्मे तू एक ठे वचन दे, हमरे गए के बाद हमरे झिंगना के देखभाल करबे, बस इतने चाही, और हमें कुछ ना चाही। ए झिंगन, का बाबू? घरे से भैया लेके घरे कागज लाओ, दे दे अपने मामा के। ठीक। चला, जब ऐसन कहत है, त हम ही ले लेते, लेकिन झिंगना त हमार बहने है, ये ओकर देखभाल करब हम। बस हम हाथ जोड़त है, हमरे झिंगना के हाथ पकड़े रहा बस। ठीक हो, अच्छा। अरे भाई। का हो गवहिया? अरे मर्दवा, जब से तोहे हम नइके घरे कागज देहे, देखत है एकदम टनाटन होइए। हम फंसिए रे। तू का फंसिए? अरे मर्दवा, जब से उनके घरे में गए हैं हम, जैसे लगे तो हम मतलब कुछ काटा दौड़त हो। चला पहले हम बताई बतिया का हो। चला। अब तो पूरा घर हमार बन के तैयार होइए, डेंटिंग पेंटिंग भी होइए। अब चलत है बाबा से पूछी, जवन दिन तू बढ़िया बतावा बाबा, वही दिने घरे के पूजा करके गृह प्रवेश करी हम। अरे बाबा, कहाँ जात है? हम तोहरिए के यहाँ जात रहे। कल्याण हो बच्चा, बतावा। हम एक ठे नया घर बनवाए बाबा, ओकर गृह प्रवेश करे के कोनो बढ़िया दिन देख के बताए दे, वही दिन अपने घरे में हम गृह प्रवेश करब। हाथ देखावा बच्चा, बतावत है। अरे बच्चा, तोहरे ऊपर तो बहुत बड़ा कष्ट बाटे। का भय बाबा? जहाँ तू घर बनवाए बाटा, वो जीवधारी जगह बाटे, ओके जान चाही। जान चाही? हाँ बच्चा, गृह प्रवेश करे, जैसे घर में जे पैर पहिला रखी, ओकर तुरंते मृत्यु हो जाई। मृत्यु हो जाई? हाँ, कल्याण हो बच्चा। कोहो मर्दवा, हम ही तोहे मिलत रहे फंसावे बदे। तब तो अपने मौसा के बोला के हम फंसाए देई, एक तीर से दुई निशाना करे। हम कहे तू अपने माई बाप का अकेले है, घर दे देते, गृह प्रवेश करबे मर जाबे, और ससुराली में हमने वासा पाई, अब घरे झिंगना रही, ससुराली में हम रहब। क्या मर्दवा, ऐसा रिश्तेदार भगवान केहू के न दे। हमें रिश्तेदार से ना मतलब हो, हमें जमीन जायदाद से मतलब हो। हम तोहार कागज लाइके दे देते, हमें गृह प्रवेश करही के ना हो। अब तो तू सरऊ कागज ले चुका है यार। चले। जब तनकिस बीमारी रही तब हमरी के यहाँ ना आवत जइहें, तब तो 75 जगह झोला छाप के यहाँ जात जइहें। जब जनिया को हमार जान ना बची तब जाके हमरी के यहाँ आवत जइहें दवाई लेवे बदे। बतावा हम कैसे तोहे बचा पाइब? हमरे समझी में ना आवत बा। हे डॉक्टर साहब, का भयल, कैसे हैं? अरे भैया का बताई, इनकर हालत बहुत ज्यादा खराब बाटे, इनकर देही तनको खून ना बाटे, अगर खून ना मिल पाई तो मर जइहें। डॉक्टर साहब, इन्हें कुछ होए ना पाओ, जितना खून चाहे हमरे शरीर में से खून निकाल ला, लेकिन इनकर जान बचा ला। चला ठीक बाटे। का भय डॉक्टर साहब? अरे चाचा का बताई, इनके घरे वाला लाइके सुता देहन, अब इनके देही में खूनवा ना, बतावा हम खून की व्यवस्था कहाँ से करी? अरे डॉक्टर साहब, हमरे देही में खून बा, हमरे देही खून निकाल के इन्हें चढ़ावा और इनकर जान कैसो बचावा। डॉक्टर साहब, हमरे देही में से खून ला, तू का दिमाग पूरा खून निचोड़ ला, लेकिन इनकर जान बचा ला। का बात बाटे चाचा, बहुत बढ़िया आदमी है इनका, तो खून देवे आयल बाटे। आदमी सारा एक नंबर कमीना भैया, लेकिन हमार 20 लाख रुपया कर्ज लेहे बा, अगर ई सार मर जाए तो हम कर्जवा कैसे मांगब? डॉक्टर साहब, हमरो 10 लाख रुपया ले आओ, हमार खून लेके इनकर जनवा बचा ला। ठीक बाटे, हम कोशिश करत हई। अब इन गाँवों वाले कुल भागत आवत हैं, सबसे सारा लेहे बा 10-5 लाख रुपया ही। ठीक बा चाचा, हम कोशिश करत हई। हमार खून निकाला डॉक्टर साहब। अरे जुगनुआ, तनी आओ। का रे? सरऊ ई अपने बाप के रोड बनाया, जौन 75 फेरा आवत जात है यार। अरे जुगनू भाई, ई तोर घर है बा, रस्तो वस्तो कुल तोरे बा, उ तो मजाक करते। चल, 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 बैठ। ए जुगनू, जुगनू, ए जुगनू। का सोनू भाई? ए चाचा, देखा, ये लड़कवा हो। को मर्दा, कितना बड़ा चूतिया तू है। हमरे लड़किया जोगे लड़किया दिखावा, ई सारे के लड़किया दिखावत है, करिया भुजंग हो, लड़की हमार इतनी सुंदर हो, ओकर बियाह एकरे साथे हम कइ देब, गाँव वाला का कही हम्मे? अरे चाचा, लड़िका के अंदर के गुण देखा, एकरे अंदर हुनर बहुत हो। अरे यार, हुनर के तेल लेवे, जब देखई में ना निक लागत हो, तो हुनर का करी? चल अच्छा, दूसरा लड़किया दिखाई। मर्दवा नहीं तो सस लड़किया हम्मे दिखावत है, इतनी सुंदर हमार बिटिया हो। सोनू भाई, तनी यहाँ बा। का हो? तोहे मर्दवा हम 10 बार कह चुकल हई, हम बियाह ना करब, फिर काहे बदलिया का भइला? तै घबराओ मत, हम तोर बियाह कराए तबे मानब। देख मर्दवा नहीं तो। ए जुगनू, जुगनू, ए जुगनुआ। का यार चिल्लात है यार? देख ला झिंगन भाई, है लड़का हो। को मतलब तू पागल हो गल है का? हम अपनी बिटिया के बियाह ऐसी करब? अरे मर्दवा, लड़कवा में कौन कमी है? तोहन लोग काहे पीछे हट जाते हैं? अरे राजू, 28-29 साल का साँड़ एस बा, हम ऐसी अपनी बिटिया के बियाह करब? सोनू भाई, हम तोहसे हाथ जोड़त हई, तोहे हम 100 बार कह चुकल ही, हम बियाह ना करब, फिर काहे बदल लिया का बोले? अबे, उ तो हमहू जानत ही तोर बियाहवा होबे ना करी, हम मजा लेवे खाली आइला। मजा लेवे ये आवे लेन। सोना के कदर सोनरे जानी तोहरा के का। का मालिक, आज कत्तो जाबे बा ना, का घरे है यार? नाही, आज कत्तो जाब ना, आज खाली हम तोहे देखब, तू केतना काम करेला, खाली काम चोरी करेला, एको काम करबे ना करता। अरे मालिक, हम सोचे कत्तो जाता तनकी चोरी करे के रहा, हमरे सड़ुआइनी के बियाह रहा, वहीं पैसा लाग बहुत जरूरी हो। तबे सारे हम कहे हम रोज चला जाइला, हमरे घर में चोरिया कवन कई लेला? अरे चाचा, ऐसन कौनो बात ना, हम बहुत वफादार तोहार आदमी, हम चोरी वोरी ना करित, इतना ईमानदार आदमी, जब तू ना रहबे तबे चोरी करब, जब तू रहबे तब चोरी ना कर सकित। जब तै इतना ईमानदार है, तो हम हई तबे चोरी कर ले, हम कुछ बोलबे ना करब। नाही चाचा, हाथ जोड़ दी, हम अपने ईमानदारी पे कलंक ना लगाइब। जब तू ना रहबे तबे चोरी करब, अगर रहबे तो हम चोरी करे ना जाब। अबे, अबे चोरी कर सारे, हम कुछ ना बोलब जब इतना ईमानदार है तै तो। ठीक हो चाचा, जब कहा था तो आज हमरे सड़ुआइनी के बियाह, पैसा के जरूरत हो, आवत ही चोरी कई लेब तब। देख, चोरी करे जात है, ज्यादा लालच में मत पड़े, जितना तोरे सड़ुआइनी के बियाह में काम होए उतने चुराए। नाही चाचा, सही कहा था, हम ईमानदार चोर है ने। जो चुरा ले। देख ले साहब, ये हमरे घर से चोरी करके लेके जात बा। सारे थाने पास तोके बंद कर 20 लाठी मारे, तोर कुल चोरी के निकल जाई। अरे चाचा, हम तो थोड़ी ईमानदारी दिखाए, तोही कहा जो ले ले। अरे सरऊ चोरिया करा है ना, हम साहब के बोला कि ईमानदारिया दिखावत है। क्या सारे? ले ये साहब साले 20 लाठी मारा गाड़ी पे। हे जुगनू। हाँ। पैसा देते भैया, हुए बर्फ वाला रहा, जाइत खाए ले। हमरे पैसा कहाँ बा जौन तोहे दे देई? अबहिन हम देखे तू गड़िया बैठ के पैसा गिनत रहा। पैसा एक के शर्त पे दे, जब तक हमें मौसा कहबे। अब तोहे एक ठे बर्फ बिदा हम चली मौसा कही। त हमें मौसा मत कहो, हम तोके पैसा ना देब। अच्छा, कहा थे मौसा पैसा दे दा। ले, एक दा और कहो, और पैसा देब। मौसा। एक दा और। मौसा। अरे झिंगना, बड़ी मजा आवत है, एक दा और कह दे। मौसा। ले। अरे जुगनुआ, कब से तोके हम खोजत हई, यहाँ का करत है रे? चाचा, ई हमसे मौसा कहवावत बा, ओकरे बदले में हमें पैसा देत हौ। ओ सरऊ मौसा कहवा के पैसा देत है, हम तोहे मौसा कहते, हमें पैसा दे, मौसा, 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 दे सारे पैसा। बहुत बड़का मौसा बनत है, मौसा तोहे कहवावे, सौख लागे सरऊ, मौसा बनबे पैसा दे के, मौसा बनबे। ए सोनुआ। का हो? ए भैया, सिलेंडर खतम हुई है, दौड़ के एजेंसी पर से भरा लाओ। अरे तू हमार पैंटवा जूता पहन कहाँ जाते हैं? सारे हमार कुर्तवा धोतिया गंदा रहा, एक जनी गौवा में बहु भोज है, उहे जात है बहु भोजवा में। और एजेंसी पे हम लाइन लगावे ना जाब मर्दवा, इतनी भीड़ हो, गैस वैस मिलत ना, दिन भर जे लाइन लगा रही, एक गैस पाई। सर, ये घूमत है, घूम का करबे? जा भरा लावा। झिंगना सारे भेज दे, झिंगना तो घूमत हुए भरा लाई। कहाँ भेज दे झिंगना को? जा हुआ गैस भरा लावा। तोहार नानी तीन दाएं लड़कन के दूध गरमावत है, हम काहे जाई भराए लाई? अरे साले जो भरवाए लाओ। बस मैं तो इनके लड़का बच्चा है नहीं, जा अपन भरावे, हमें कौन करा जाओ? तो हम तो जात है बहु भोजे में, चूल्हा बनाए खात जाया। हाँ, जा। हमहू अपन लड़कन के कुल लेके जाते हुए, जा। लिया जा। जय राम का भैया। जय राम, जय राम। कहो तू आइया, चला अच्छा, हम जात रहे थे बहु भोजे में। ए सोनुआ झिंगना, दौड़ का बा सारे तोर मामा आइए हैं। बैठा। मामा गोड़ रखत है। खुश रहा लड़का, खुश रहा, तोरी मिठाई खा पहले। जल्दी से अपने मामा बदे चाय बना के लावा। कहो मर्दवा गैसवा भरवाए के लाया, चाहिए कहाँ बनाई? अरे सारे तोने गैसवा ना भराया। को मामा अब आई है, कई दिन रहबे? लड़िको तोरन के देखे बड़ा दिन हो गया, अभी एक आध महीना हम रहब। बस अब लड़िको तोने चिंता मत करा, तोर मामा आई है, सिलेंडर व्यवस्था हो जाई, सुबह न जाइए लाइन लगा दीजिए, सांझ तक सिलेंडर मिल जाई। को मर्दवा हमरे घरे का सिलेंडर खत्म हो गया, 3 दिन से हम खाना ना खा रहे, तब हम तोहरी की आए हैं, अब तू हमें गए लाइन लगा गैस लावे बदे। अरे मर्दवा हम जाती बहु भोजे में, सिलेंडर भरा जाए। हम आऊ जात हई। ए मामा मत जा, मोर मामा। मामा भरवा दे, चला। ए बाबू। का रे? तनी एक ठे शैम्पू दे दे। शैम्पू का करबे? जात हई नहाए, मर्दवा देखत ना है, बार दाढ़ी कटवाए के आवत हई। हले ले, बार कटवाए के आवत है? हाँ। करे कवन नाऊ बार तोर काटे है? कहाँ कटाए का है? पैसा सारा खराब कइके हमार धाई देत है, ऐसे ऐसे बार कटाए का है? अरे मर्दवा, गंगवा के बाहर बा, गंगवा गिमटी हम खोले बा, हुकिया कटवाए का आवत ही, का मारत है? चल सारे ही लागे उनकी क्या, चाय चुआ काटे हैं। इतना नीक के काटल हो का चाय चुआ? ई नीक के हो, ई नीक के हो, चल ही लागे, चल सारे, चल, चल तब आए नहाए। का नाऊ? का चाचा? को मर्दा तोरे बार काटे के सहूर बा कि ना बा? हमरे लड़किया के मारा चाय चुआ कइके धर दे। अरे चाचा, जैसन कहिया वैसन काटब। ऐसे थोड़ो कह रहा, तू एक जल्दी छोट छोट बार करा। कुल एक तरफ छोट कर दी? जल्दी छोट करा, हेने हटावा मर्दवा। ये भैया, तनकी हटन कर, बरवा छोट कर दी तो। अब बैठ भैया। बैठ रे। चाय चुआ सारा कटाए हैं। एक तरफ से कह दी? एक तरफ से छोट छोट करा। रुक, ये तनके सूरा लेके आवत है। जल्दी से लेके आवा यार, करा। का नाऊ, कहाँ जात है? हाँ? कहा थे, कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है रे भैया ये? अरे चाचा, देखा थे, गांजा पी के टंगरी लेके आयल है। अरे सारे, जान मरबे का, भाग चल ठीक ना।